कोटेदार का मार के लौंडवे वलार दिहे। सुने मा, कहो बनवारी भैया, तू उठा के लाया कहाँ? हाँ, देखी तो कुछ हाथ गोड़ बचा है कि नाहीं, पसंगा वसंगा मारे का, किलो 2 किलो चोरावे खातिर। हाँ, सुने मा आवा है कि बनवारी पांड़े लाए हैं, अपने दुअरवा पहुड़ाए हैं, हल्ला मचा है पूरे गउँवा मा। त हमरो सब कहन चली देखी भैया, कोटेदार का हाथ गोड़ कुछ बचा कि नाय बचा। पता लाग बहुत भयंकर मार भया है। यह पहुड़ा है काका, कौनो मेर जियरा जियत है और कछ ना। मार डारे सारन, कूट देहे एकदम तूत आ डारे। रोव ना भैया, रोव ना, रोव ना, जौन करम किस्मत मा रहत है, वतना दंड मिल के रहत है। आखिरकार पाप का घड़ा एक ना एक दिन तो भरिन जात है, तो वह भा तोहरे साथ है, वही के परिणाम आई घटना घटी। ई कौनी तरह बोलत है काका? हमदर्दी जतावे आया है या जरे पर नोन छिड़के आया है? ना, पहिले आँसू पोछव, आँसू पोछव तू, तब बात करी। आयन है तो हमदर्दिये मा, काहे से कि चाहे केहू कोटेदार होए, चाहे केहू कुछ होए, हमदर्दी तो हर जीव के प्रति होत है। अब हमदर्दी खतम होइ जात ओकरे करम के वजह से। अब तोहार कर्म कुछ गड़बड़ रहा, वही चक्कर मा लौंडा आपन लौंडाई देखाए। कवन खराब काम किहे रहे ना, कवन खराब काम करत ही? राशन महीना के महीना बाँटत ही टाइम पा, और का चाही इनके सबका हमसे? जैसे कि बुरा ना माने कोटेदार भैया, तोहार एक आदत बनि गए है कि किलो 2 किलो सब केमा से तू खंची मारत है। तो एक बात जान ल्या कि एक डंडा से सबका ना हाँका जाता है। सबका हाँके के अगर एक्के डंडा से हाँकब्या तो मामिला बिगड़ जाई। जेकरे तो खेती बारी है, अनाज पानी होत है, ओका 1-2 किलो कम देबे तो असर न होए। लेकिन जे वही तोहरे कोटे पा है निर्भर, ओकरे साथे करबे ना, तो ओके 2 दिन के खाब तू छोरी लेत है, तो उ ये मेर करबे करे जवन किहे यहाँ। हाँ, यह बात बिल्कुल सही है। जैसे केहू धनई मनई होए, ओके 100-200 रुपया हेराई जाए, तो ओकरे लिए कुछ नाई न। लेकिन जे गरीब महीना भर मा 3000 कमात होए, 2000, ओके अगर 100-200 हेराई जात है ना, तो जान ले ओकरे लिए लाख 2 लाख के बराबर है। तो यह राशन मा है, जेकरे तो कुंटल, 2-4 कुंटल, 5 कुंटल खेती हर सीजन मा होत है, खाए भर के अटत है, उ एतना ध्यान ना देत कि 1 किलो कम किहा कि 2 किलो कम किहा। लेकिन जेकरे कोटा पर निर्भर है, कोटा के बाद उ मोलव लिए के पड़ता है, तो ओका तो एक एक दाना तौला हुआ चाही, ओका एक्यूरेट सही चाही। तो वही चक्कर मा ई कांड होइगा। लेकिन के के मारिस ई, उ बतावा, ओका छोड़ा ना जाए। एक सरकारी मनई पर हाथ छोड़ब, ई तो बदतमीजी है ना। ई बात जुट बटुर के इकट्ठा तो कह सकत रहे सब। तनी ओकर नाव पहचान बतावा, काल ओका हेरा जाए, गाँव मा बुलावा जाए, बातचीत कीन जाए, मारे लायक होए तो बदला लीन जाए। अब का बताई काका, हम ससुरे पहिले कम्मर ओढ़ाई देहे रहे हमका, कम्मरवा ऊपरा से डार के तब जाए के हमका मारे हैं। इतना कूटे यहाँ, इतना कूटे यहाँ कि एक एक हड्डी जैसे क्रैक होइ गया हो। ई तो भला करा बनवारी भैया हुआँ पहुँच गए, का बताई, यही बचाए लेहे हमार जियरा। ये चीन्ह लेहे गोड़वा से हमका कि यह पैंटवा पहिर के इनके घरा आए रहन कुछ देर पहिले, बराते जात रहन। तो भैया का कहन, बल्कि हमरे मोटरसाइकिलिया पर की चला, दुई जने होइ जावा जाए। ते कहें, तू पहुँचा जेकरे हियाँ बरतिया है, हम आवत ही तैयार होइ के। बस रहिए मा तो घेर लेहें, वहरी डीजे बाजत रहा और डीजे बाजे के आड़ मा पीट पाट लेहें काका हमका। हम का बताई, हम समझे ना पाएन, गुहार लगावा करत रहेन, केहू सुनते ना रहा गउँवा भर। मने मौका के तलाश मा कइयो दिन से वह सब रहें, और तुहका कोटेदार भैया अचानक नाय मारा गा है, एकै प्लानिंग, एकै साजिश पहिले से रची गए रही, तब मारा गा है। एकै मतलब है कि आपके खिलाफ कार्रवाई बहुत दिन से करे के बारे में लोग सोचत रहें, और तब यह घटना का अंजाम दिहें। और तो और, इतना सटीक रखे रहें कि बराते तू जाबे करब्या, दूसरे डीजे बजबे करे, तब मारा, ताकि केहू बचवइयो ना मिले। ई साफ सीधा ई संकेत देत है कि अब तू अपने क्रियाकलाप मा परिवर्तन लावा, नाय तो कौनो दिन तू जियरो से हाथ धोए लेब्या। का परिवर्तन लाई काका, दुई ठो मनई राखे ही, दिन भर अकाज करी थी महीना भर, ऊपर से राशन लाद के लाउब, बाँटब, एमा खर्चा ना लागत, किरावा भाड़ा लागे, मनई मजदूरी लागे, और हमार पूरा दिन के फसन ही रहा है, उ अलग का है। कहूँ केवाईसी अपडेट करावत ही, ब्लॉक से लइके जिला तक आपका हम का बताई दे, कितनी भाग दौड़, कितना लेन देन के बाद ई मामला सेट होत है राशन वाला, अनाज लाए पाई थी, तो एहमा सब मा खर्चा ना लागत। हम आपन बचत न करब कुछ, हम फालतू वही घर मा दसों 5,000 के फायदा ना लेब अपना। यह सब रहत है, यही सबके पीछे चोरकटई करे के परत है, और कौनो शौक ना हमका कि एक एक दू दू किलो अनाज गरीबन के चोराई। फालतू बतकही ना कहो, हम तुहें समझाए देत ही कोटेदार, अबे तक तुमसे पूरी हमदर्दी रही, अब तू गलत बोलत हो। सरकार अनाज लावे के पैसा दे और बंटवावे के पैसा दे, और तो और तुहें बतावत ही, तोहार खर्चा खुराकी अलग दी। सरकारों को पता है कि कौनो ये आसान काम ना है कि तुरंत बंट जाए और फ्री में उठ जाए। सबका पता है कि कोटा तक का पहुँचे में राशन, तेल, पानी, किरावा, भाड़ा लागे। तो ई सब फदिल्ला बतकही कोई और से कियो, हमसे ना करो, हमें सब जानकारी है, लेकिन तुमका सुधरे का पड़े, नाही तो कौनो दिन बहुत बड़ी दिक्कत में फंस जाबो। एक बात सुनत जाओ, एक जड़ी हम अकेल थोड़ी ही, एकरे पीछे न जानी कितना अधिकारी का हमका दे का परत है, न जानी कितना जगह हमें पैसा दे के परत है कोटा बचावे खातिर। प्रधान जितना कोई वहाँ सब यहाँ शामिल रहत, अकेल हम ही ना खाए डारत ही। समझ में आए? पहिले जनता का जड़ खत्म करे के चाही, तब हम तो पुलुई हुआई। कुछ भी होए भयवा, तू कुटि गया बिना भाव के, और का बताई तुमका, समझ में आए? अब तू सावधान हो जा, ना हो जाबे परेशान आगे। सही कहत हो काका, बिल्कुल सही कहत हो, आगे से ई गलती न होए, जौन तोहरे सब कहबे वह होए, लेकिन अबही तो हमार हड्डिया हड्डिया पिरात ही। जा बनवारी भैया, दवाईवा लाओ, पैसवा दे ही, न बराते में भयन, न कहूँ भयन, बेइज्जती और भय पूरे गाँव में कि कोटेदार मारा गए, और न कौनो फायदा, न कुछ, का बताई, बड़े परेशानी में ही। देखो कोटेदार, नोने में दाल ही ना खाए के कोशिश करो, दाली में नोन खाए के कोशिश करो, यानी लूटो, लेकिन अस ना लूटो कि जनता का सीधे दिक्कत हो जाए। जे लूटे लायक हो, वसे किलो 2 किलो खोंची मारो, गरीबन के हक ना मारो। अब दालिन में नोन खाब काका, नोने में दालिन ना खाब। बहुत बड़ा सबक जिंदगी में मिल गा। दूबी के सुटकुनी ना मारा गए रहन, न जानी कितना लात घूसा परा है।